देखेला ऐसे हंस के, जान लेबा का कोरा में कस के। आहा। का बे? मेहरारू के चलतन। त का करे, हमार में से तो तोर मेहरवा के रखे रहना का, जैसे कहे अइला हा? ऐसे। धनी हो, करबू नाही कटनिया, कैसे भोजनिया चली ना? ए धनी हो, करबू नाही कटनिया, कैसे भोजनिया होई ना? बतावा सरवा, साइकिलिया हमार पुराना है, बन्ने होई बा। काम में धंधा के चक्कर में इहो टूटे जात हो। कहाँ बाई रे? ए चमेलिया, यहाँ यार, तोहरा कुछ समझी में ना आत, गोरू बछरू ऐसे का हौ का? जब देखा तब टिटियाता रहेला, चमेलिया, चमेलिया। अरे तोहरे सूझत उझत है, गोरू बता ऐसे बैठा है ना, इतना दिन होई है, इन्हन खाए पी के अंदर ना होई है। अच्छा, जैसे लगता तू खाया है ना, बिना बनाए खाई लेला है चार थरिया। खाना बनाए, माजे, धोए, बटोरे, इतना काम रहत हमरे जी में। एक्के काम बा, बस ये गइये भैंस बानी, और काम नाई बा। तनन छोड़, खरक दे। कहाँ हरकी? अरे माई हमार देहे बा हरके बदे। एक्के काम ना, छोड़ खरक दे। और हम देख कामे जात हई। हाँ। जौन के गोरू बछरू देख ली, और है पूरा जौन है, पूरा सरिया ओरिया दी कुल। अच्छा। हाँ, एका सरिया ओरिया दी, कुल काम कर ली, काहे से घरे कौनो काम होइसन हाव ना है। बाहरे काम कर ली, हम जाती कामे पे। हाँ, जा कामे पे, और साझी के आया ना, एक झोला सामान लेके आया खाए बदे। जा लगा देते, इसमें सिंघाड़ा गिरा बा। मांस ना चढ़ाई जाना बदे यहीं पे, खाली खाई जाना था, मांस ना चढ़त बा। चढ़ी न मांस, जब बढ़िया मेवा मिश्री खियैते ना हो नदी गाड़ू, कहाँ से मांस चढ़ाई? तोका तो पातर दुबर मेहरारू चाहत रहा, अब लिया ले हा पातर दुबर तो मोटवावे के विचार लगल है। मेवा मिश्री। जब देखा तब यही से पोछबा तू। अरे चल, पोछे दे। और सुन, कौनो घर घूमे जिन जाई, जाने? और सामान वही शर्त पे लेके आइब, जब घरे मिलबी तब हमें आइब घरे। कहे के मतलब तोहार का बा? मतलब कहे के का बा? मतलब ते घर घूमत ही, यार बार घूमे जिन जाई अब, समझी? हे सुना, हमरे पास इतना काम रहेला, इतना काम रहेला कि हमें टाइमे ना बा कि कोई के घरे घूमे जाई। हो देखा लखंडू का माई कितना दिन का गिरी है, उनका हम देखे गईबे ना। हाँ, बिना जाने तक गई ओकरे घरा से अपने घरा झगड़ा कर ले रही। का घूमे गए? कोई के घरे में नाई घूमे जाने जाना। और जब अइबा तब हमके घर में पइबा। ऐसे मत कहा कि हम घर घूमन है, घर घूमन नाई है। जब नाई तो घरा शेर भर के लटकाए रहा तू केवड़िया में, दूसर के लटकाए जात है। ओहो। का शेर भर के लटकाए रही, बताओ तो, का शेर भर? अरे घर में तालवा, जब आई थे तब ढूंढ ढूंढ तोका पूछित करे, कहाँ ताला मार गए भाई? तब तो ताला खुले घरे के तब अंदर जाई। अरे तो हमहूँ के खेती बाड़ी में काम रहेला, अपन निकल लेही ले हर हर करे बदे। हाँ, रोहितक घर ई मत कहा करे कि हम बहुत ललचई है, कोई से मांग टांग के खाइला, कुछ ना खाइला, तोहार इंतजार करेला। चल, ज्यादा जिन बोल, गोरू बछरू ख्याल कर और जौन काम कहे कइ डाल। हाँ, हाँ, जा। हाँ, हाँ, जा तू, जा, काम उम हम कइ लेबे, कुल काम कइ लेबे। अब एन गएन 5 बजे तक के, सबेरे के गल 5 बजे साझी गई हैं, तब तक चली एक आध राउंडा घूम ही आई। काहे से न जब तक खाना खाए तब तक पचा नाई बा, घूम लेब त खुदे पच जाई। और गाय, तू चुपचाप बैठी रहा, तोका छाहे बैठी हऊ। अब आइब दुपहरिया में त बान्हब, कोयर पानी डालब, तब तक जाई दू चार राउंडा घूम ही आई। काहे से बिना घूमे ना हमरे पेटे के पनिये ना पचत। और चलती चाची के लगे, वहाँ छौका छौका बनावत हन, खाई त मजा आवत है। आई आदत इतनी पड़ गइल बा ना, जस एन काम पे निकलत हन तब घूमी त ना, तब तक हमर मन ना भरत। चली घूमे आई यार। ला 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 ला, मुँह लेही। का देखेला ऐसे हंस के, जान लेबा का कोरा में कस के। का बताई, मना करत रहे नहीं घरे बैठी, और इनका मेरे को बात उनकर, उनकर बात उनके कही, पर इनके घरे के दुल्हनिया देखाता ही नाई बा। जवन जवन इनकर ना जेठान गुल खिलावत हिन बाहरे ना, चोरी चोरी गहना गिठो बनावत हैं, मना कहत रहल देवरनिया से कह के आज इनके घरे खूब लड़ाई करवाई, बाकी हइये नाई सुन, ताला लटका के पता नहीं कहाँ गए हैं। चली चचिए के लगे, उन्हीं के लगे छनन मनन बनल होई, खाबे अच्छे से और बढ़िया से 2 घंटा सोई उनके घरे। पुरवा का हवा बहा तो खूब नींद लागी। और का, चली बैठ लेही। का देख, अरे ए चमकना दीदी, अरे अउ तू रानी मोरी, का लगी हऊ काम धंधा, काम धंधा होत रही काम धंधा। अब तनी चली जा चाची, तन घूम ही आई जाओ। अरे रानी मोरी, का कामे कामे करे, हमरो घरे काम पड़ा बा, हमरे मनसेधू काम सरक के निकल गएन कामे पे, और हमहू करब साँझी के, बनइहैं गोरू बछरू। अउ तू कहने सीख ले तू, अउ दू चार ठे गारी सिखाई दें तोका, अउ तू ना, अरे ना गरीब अपने बूढ़ा के, रानी मोरी जा, तोहरा जिंदगी झंडे बा। और तू तनी गप्पा सप्पा लड़ाई जा, तनी दू बात बतियाई जा चाची के लगा, तू तो कामे काम लगा रहत है। ऐसे मर जाबू काम करत करत। देखा हमार जिंदगी, दिन भर हमार मनई काम सरक के जाला, ई कइ दिहे, ऊ कइ दिहे, और हम दिन भर घूमीला, साझी के आराम से करीला, फिर सोई थे आराम से। जा, मत आवा, हम तो जात हई। हम दे पुअरवा हाली हाली त। अरे मोरी माई रे, काम फटाफट कइले, इतना काम फैला, पुअरा इतना कुल बान्हइ के बा। हाँ। का हो चाची? अरे मोरी माई रे माई, पिछवाड़ा में लगल घाव। तोरे अनरी चाबे रहा का, ना देखात रहा? अरे चाची, तोहार याद आवेले ना, तो कसम से कौनो काम में न करे के मन कहत, ध्यान है ना देली। अच्छा लेला, हम का जानी कि खूंटा रख ले। अरे खूंटा के देख बाटे कि आम पेड़ है, तोहरे ये से ना देखात बाटे है। दिन दुपहरे रतौनी होत बा। काहे खिसियाल हो बन्ने? खिसियान नाय बनी, जौन का तो हमरे पिछवाड़ा में लग गए। ओहो, कौनो बात ना, साझी के हरदी पीस के छोप ले भाई। हाँ, भैया कहत हई? हाँ, भैया से कह दू, खूब पका दे, छोप देई हैं। हाँ, हाँ, उन्हीं से छोपवाइबे करब। हाँ। कहत हई? हाँ, बोला। बनी थकी जात हऊ तू। के? तू ही। नाही बहिनी। अरे, हमसे झूठ बोलत हऊ। इतना शरीर हट्टा कट्टा। आहा, एकदम है ना, जब चाची तू नई नवेली आई रहू, मतलब जब आई रहू, इतनी निक लागत रहू, इतनी निक लागत रहू, आ हम का देखे त ना रहे, बस मनसेधुआ देखे रहन। कहत रहन चाची जब आई रही है, हाथी नियर रही ने, जहाँ चले दम, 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 जमीन दलकाए। अच्छा। हाँ, पर अब चाची आधो ना रह गई। जानत हऊ बहिनी ने, जब अकेले ही हई। छोड़ तू काम धंधा, जब देखा तब काम धंधा, काम धंधा, छोड़ा काम धंधा। अच्छा। करू आराम से। कहत हई, का बनाए हऊ? आज हम बहिनी मुर्गा बनाए हैं। मुर्गा बनाए हऊ? तब का, हमरे दूसरे तीसरे कतौ मुर्गा बनी, कतौ मछरी बनी, कतौ अंडा बनी, कतौ बिरयानी बनी। हम चाची हो, हम जानत हई, तोरे घरे जब देखा तब महकेला ना अंगनवा त बाई। हाँ। अब घूम के भले हमें आवे के परत है, बाकी हे तरे त तिखे नजदीक। ई ना जान तू हमार मनसेधू केतना हमें मानेला, केतना हमें खियावत है, नी ना देख तू। तबो दुबरात हऊ, बहुत खटात हऊ। जानत हऊ तीन चार ठे लड़कियां त का करी थे हम? कहत रही चाची। हाँ, बोला। हमका कुछ पैसा वैसा के जरूरत रहा, तनी पूरा कई दे तू यार। केतना? लाई दे तू 5000 त हमार काने में के रखे, वही छुड़वैया है। बात ना है, सब हमरे लगा। अरे चाची, तोहूँ हऊ ना, जब देखा तब खटते रहेलू, देवरान जेठान तोहार बैठी रहे न, तू ही करेलू काम धंधा। जान तो हमरे देवरान जेठान में सब अलगे होई के बा। अच्छा, अच्छा। ओ करी त आपन करी, हम करब त आपन करब, हम बनाइब त आपन बनाइब, वो करी त आपन बनाई। देखा, काम हम तनी की कम करा करा, अपन शरीरिया के ध्यान देवा करा, खाए पी के तनी बनी रहा। आगे चल के लइकन लइकिन का पतोह का, मतलब बेटवा बियाह करबू, हाँ, पतोह आई, का जानी उ तोहसे बढ़िया में खमच देही, धस जाबू जमीनिया में। सही कहा तू बहिनी। और का? अच्छा, ये कुल होता का? और का, हम तो कही थे अपने। बाकी आज तक हम तो ना सुने रहे बहिनी कि पतोह जौन हो सास के मारत ही। मरबे करी, जब तोहसे हट्टी कट्टी रही, तोहसे बढ़ियार रही, तोहसे तंदुरुस्त रही, खाए पिए घर के रही, तो पटक के मरबे करी तो। खमच जाई हम एकदम से। और का, ऐसे कहा थी तनी खावा पिया करा। कैसे मुर्गा बनाए हो? हाँ? कैसे बनाए हो? कैसे बनाए? मतलब जैसे निक के बनाए हो? हाँ, अरे तनकी लिए तू तो चेक करी। टमाटर डाले है, जौन है, अरे मजे के सामान डाले है। अच्छा, अच्छा, बाटे? हाँ, एकदम झूरे बा। बाटे त लिए तू तनकी चीख ले। हाँ? लिए तू चीख ले। ये देखा, मनई चालू के रास्ता में मनई आवत जात है। हाँ, तो घरे में चला, वही कोने, वही बैठ के खाई ला, और हम बहुत खाई ले। चला तब। हाँ। हाँ, चल, तनकी काहे से जानत हो, चालू के रास्ता। अरे, हमार खाए के मन ना बा, हम सुबह में खुदे एक चला तो आइटम खाए है, पर तोहार हथवा का चीखे के मन कहा। चला, चीखे के मन कहा ना, तो हम गिलास में भर के दे देत है। हाँ। और ले जाके अपन घर में खाई लूँ। सही में? हाँ। लेहे आवा तनकी, जा लेहे आवा, हम घरे खाए लेबा। जाई? हाँ, लेके आवा जा। जात है, अच्छा। लेहे आऊ। चेक करब, खाबे ना, तनी चेक करब कैसे बनावे लू। यही बहाने भला एक कटोरा मुर्गा तो मिल जाई, ले चलब घरे खाबै दबाई के, आ सझवो खाबै, सबेरवो खाबै। हाँ, बहुत निक कही, हमार बतिया लप दे मान लेवनी। केतनो कही त कि हम खाए के आली, खाए के आली, तबो कहनी ला चेक कइला। आवा, लेके। अरे तनी जल्दी करा हो। चले के बा दूसरो घर देखे के बा। हला ए बहिनी, हला। देखा, एक गिलास लिया है, तनी के खाली खाली बा। बड़ी मस्त बनाए हो, सही में कहती। देखे के पता चला त कितना मस्त बना बा। हाँ, तो पहुँचाए दू गिलासवा, फिर हमें आवे के ना पड़े गिलासवा। गिलासवा लेबू? चला ठीक है, तब चाची तनकी अपनो खावा करा, चाची चेक कर तू कैसे बनावलू, खाए चला ठीक बा। ये बाटी। हाँ, जा चेक कर हाँ, हमार पेट भरा रहत, मनसेधू एक से एक खियावत पियावत रहेला। तो एकर मतलब तुम्हरे घर आज चेक करे, और रोजे तो आवत हूँ बहिनी, कुछ ना कुछ, कुछ ना कुछ मंगही आवत हूँ। अब तू हमका ताना मारत हो, एकर मतलब ताना ना मारत ही बहिनी, जैसे कहा थी, जैसे देरान जेठान रहा थी। तोहरे बिना हमरे रहे ना जात, हमके तनकी मिल लेही। हाँ। त मिल लेही ना त पूछ लेला का बना बा। अब आदत पर गइल बा ना, जनते बाड़ू तनी जिभिया लपक्की बा हमार। उ जानत हऊ देरान जेठान में अगले बगले के मनई, तोहरे काम में हम ना आइब, तू हमरे काम में अबू। हाँ, तो चलत ही ना। चला ठीक बा। चाची, चला दूसर घर। हाँ, तू जा, हम ये तो अपन पुअरा बांध ले। मत काम कर, जा सोवा चदरा तान के, जानू कि ना। सुते सुते हमार करिया पिराए लागत पागल हऊ, खड्डा जेबू को पूछी उछी ना, जा ला, जा। जाए दे। जात है तब। जा, चली बांध ले, हम अपन पुअरवा त। ललचहिया के रोज जो ना वही आदत छूटी ना, कतौ हमरे घरे पूछे चली आई, रोज मुँह उठाए चली आई। आज एकरे मनसेधू से हम कहब, ललचहिया का जानी का मंगती ना हुआ, जैसे रोज पहुँची रही मांगे। मत करो ना बनात हम। आज एकरे मनसेधू से कहब तबै ठीक बाटे। हमरे घर तनी मिस्त्री फोन लगाए दे, ईटा परा दुआरे गिरवाए है, सार में तनी घोरैया करवाए दे, और गोरू बाहरे बा, सरो रोज बाहरे बानी, ठंडी के मारे मर जात हैं। और कह दे मिस्त्री, अगर करे क हवा काम ठीक से करा, नहीं जवाब दे, दूसरा मिस्त्री सारे के हम ले आई, दिमाग खराब हो जात बा। उठाई लेते ना फोनवा। हेलो, आइबे कि नहीं बे राजू? रोज में चाल बताइबा। हम 700 दिहाड़ी कतई न देब, दिहाड़ी तो रोक लेब, दिमाग खराब करे, एक दिन नहीं बे, एक दिन नहीं बे। बिछाए देते न, हमारे गोरू बाहरे पर आए, टीबी हो गया बा मेरे, और का बाबा, कैंसर ना बाबा। हे भैया, हे। का हो, तू कैसे ना आए? अरे, भड़कत का हुआ, बैठा, बैठा। कहा थई? कहाँ हईन दीदी? दीदी कहाँ हईन? तोरे कारण नैहरे चली गई झगड़ा कइके हमसे। हमरे कारण? हाँ। हम का करे रहे भाई? उ कहत रही। का? रोज हम आवत ही ना मेरे दुआरे। तब हम जान गए कि उ आवत ही, रोज बिगाड़ आवत हुई है। अरे मोरी माई, हम कहाँ रोज तोहरे घरे आइला हो? जब तक चार दुआरे ना जाबू, तब तक तोहर पेट ना भरत। कहाँ हम चार दुआरे, चार घरे? उनकरे दुआरे जाबू, उनकरे दुआरे जाबू, फलाने के दुआरे जाबू, ठेकाने के दुआरे जाबू, तब जाके तोहार पेट भरत है। हे देखा, हमका ताना मत मारा, जाना कि ना, तोहरे मेहरारू से हमार सखियाना बा। जान ले, एक्के मेहरारू के मार भाई, अगर उ ना रही त हम रही ना पाइब, हम कबार कूट के मर जाब। अरे मोरी माई, हम मत मारा, बाकी मंगा ला अपने मेहरारुआ के, और रहत रहनी है तो तनी से बैठ जाए अच्छे से। कहे के मतलब कोई दे देत बा बोरना तो कोई दे देत बा रोटी, तो हमार मन कहत ला खाए के ना, रोटी उटी बनाए हैं? रोटी? हाँ। हमरे आज बिरयानी बना हो। हाँ, तो तनकी दे देता ना। हैं, रोज मांगे चली आई हैं। कहे के मतलब ना दीदी, तू ना देबा? हम ना दे बिरयानी। अरे मोरी माई रे, बड़ा भड़कोला मना। वो देख, तोहर मने बढ़ाए हैं। हाँ, तो देत तो रहबा कइनी है, ना है तो तू ही दे दे तनकी कटोरी में। काहे हम दे दे तुम्हें? अरे दे देता तनकी खाए लेइत। हाँ, देखी तोहरे घरे का बिरयानी। आज कहाँ से तू घरे रह गेला? रोज रोज तोहार मेहरारू रहत रही, आज पता नहीं कैसे तू है। कहा थे दिमाग जिन खराब करू, तू चले जाओ यहाँ से। बिरयानिया तनकी दे देता कटोरिया में खाए। कुछ ना दे तुम्हें हम। अरे मोरी माई रे, ई कहाँ से मनसेधू? घुट घुट के मर जाते, खुदे हम घुट घुट के मरत मतलब है। हमार काम जन बताए रहे, झगड़ा 4 दिन से चली गया बा, और हमें बर्तन माजे खाओ, चौका करे के बा, कुल हमारी करे के होत बा। हाँ। तोहरे चलता न होत, जान ले। देखा थी बने झुरा। जात हो कि ना जात? नहीं, नहीं, जात ही, जात ही। जा। जात ही, जात ही। दिमाग खराब करे है हमार। अरे, आके हमार दिमाग खराब हो गल। जात ही, जात ही। जा, जा, जा। इतना का भड़कत है यार? जात हो कि ना? जात ही, जात हो कि ना? जात ही। उठा ले, दिमाग खराब हो गया। रोज हमार दिमाग खराब कर देत है। आज अगर हम मनसेधुए से कहब, अब मेहरारू रोक ले, नहीं तो बहुत बुराई हो जाई, जान ले। चलो तुम घरे। अरे बाप रे बाप, बतावा बहिन, गाय ही पड़ी बा एक सबेरे से, जवन है के इतना ठंडा परत ही, बनबो ना करस का? कहाँ गई रे, यहाँ आओ। बतावा। का हो, आइ गिला का? करे और जगह नाप कतौ एक छाहे वाहे ना बांध पाई, ठंडी इतनी पड़त बा। औते औते गरमाए लगेला तू। तोरे समझ ना आवत हो, बांधे कह रहे, बांध दे होती पुअरवा ना रखी, का करे नहीं ते दिना भर। अरे हमरे पास काम ना रहेला का? बहुत काम रहेला घरे में, घरे में काम करत रहे। काम रहा ती काम ना रहा करे बिदा। हमसे ना हो पावत तोहार काम, जितना काम तू हमका बता के जाला। हमरे पास खुदे काम रहेला। हमार चूड़ी कुल छिटाई के ओका बटोरत रहे। अरे भाई क्या? का? कहाँ गए रहा? अरे कामे जाई था और कहाँ जाई था? अपने मेहरारू तनी से, ए, हमार गिलास लिया के दे जाता। गिलासवा? हाँ। तभी हम तोहार गिलास लाए। आज हमरे घर गए रही, मुर्गा लेके आई रही एक गिलास भर के। वो तोहर मेहरारू हमरे घरे पहुँची रहा, ना कुछ ना कुछ आने। तोहर मेहरारू जाला, हमहू काम धंधा ना करे दे। का रे, ये तोरा काम घर में पड़ा रहा, ये काम कर रहे? अरे, ई झूठ बोलत है ना, इनके घरे हम कहिए जाए लगे, इनके खुदा ना आटे, हम का खिएंगे? इन खुदा खाए बिना मारा जात है, हम का खाए? दिना भर तोहर मेहरारू इनके दुआरे, उनके दुआरे दिन भर घूम घूम रहे। बाद, ए चाची, बाद में ले लिए गिलासवा, बाद में हो, अभी मत कहा। कैसन बाद में का कहत है? का, कुछ तो ना कहत है। आ इनके घर हम का का रे फलनवा, तै का चाहत है? का हो, का बा? हमार मेहरारू भाग गया, अब ना आवे। आहा। का बे? मेहरारू के चलतन। त का करे, हमार में से तो तोर मेहरारू रखे रहे ना का, जैसे कहे अइला हा? ऐसे कहा तो तै तो कुल करी है। का करे हो, का करे हो? आग लगा दो, का तो कुछ कर ही ना है। करे का बात है ना? माई हो माई, हम कुछ ना करे, सच्ची। तोहार मेहरारू घर घूमन निकल के बा। पकड़ान चोरी तोर बहुत। हाँ, देख ले। गए बिरयानी मांगे। अरे मोरी माई, इनके घर हम बिरयानी का करे, खाबा? इनकरे घर गए, इनकरे घर गए, ते तोने खातिर काम हम करत रहे, कवन काम करी, ये दूसरे घर जाए के? पहले बात सुन, कोई जनक ना है। रोहित घरे, शुभम घरे, सबकरे घरे, सोनू घरे, सबकरे घरे ई जात ही ने। नहीं, हम कोई घरे ना जाई, झूठ बोलत हैं जा। केकरे केकरे मेहरारू साथे रही नहीं, जानता है, सबकरे मेहरारू साथे देखे रहे। सामान चाहे तो का? हाँ, हाँ, सामान झोला भर के ले आए। और का, झोलवा तो ना लेके आया हो, लेके आए, थाम लू, लेके आए, थाम लू। जाथी 70 घरे कहे तो का कौन खाए के ना आटत रहे, घरे घरे जाए मांगत ललचाई है, ना। बेईमानी है। ई का? मंगिया तो भीख मंगी गुजरी बाटे। हे चाची, ऐसे काहे कहत हो? काहे का है? बहुत बेकार हो तू। आ तो उनकर मैं मेहरारू बिगाड़ दू। हाँ? बिहान के हमरो मनसेधू घरे रही तो हमरो मनसेधू तू बिगाड़ देबू। जैसे रहे तोर मनसेधू के पटाए ले। दुनू जने में ऐसे होई जाई। हमार मनसेधू कैसे कम बाटे? तोर मनसेधू के पटा। पटक दे, कोहड़ा के ना फाट के भी घरे में भाग जो, इहाँ आँखी सामने से हट जो। आ तो उनके मेहरारू कैसन कह दू? कल का बनैबू? कल? हाँ। कल बनाई तो खसी बनाई। कोहड़ा भिंडी बनाई है, खाबी? नाही, नाही, कहत रहे। ललचैया रे, 70 हाथ तक जीभ जिन कर। भाग जो घरे में। इतनी बड़ी तो है मेहरारू जीभ भाई, इतनी है, इतनी। अब देखा जी नखिया के सामने हट के तुरंत है। का हो तोरा के मनवा आज जाते काम करे, जौन काम छोड़े है। हाँ, ए चाची, काल आइब का बनैबू? खसी बनैबू ना? अगर तोरे घरे ही जाए, हाँ। मार भगाई दू। अब भैया तोरे घरे जाए, तू कांटा रूंध दिया अपने घरे, कांटा रख दिया। एकदम रूंध। हटा के चल जाब, हटा के चल जाब। देखा, देख ला कितनी बड़ी एक चाहे जात है तो कमा। अरे नहीं, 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 जाती, जाती, जाती। अरे चले जा। कैसे नहीं तोहर मेहरारू बाबा, ये तोहरे बस के ना बकाई। कुकुर है जान ले, एकदम खाए में कुकुर भरा है, तो का करी, इतना खियाई तब मांस ना चढ़त देख। जब बियाहवा करके लाया, तब तुम्हें जानकारी ना मेहरारू ऐसन बा हमार। तू बियाह करके लेके आ रहा, जानत रहा तोहार मेहरारू को भाग जाए। जान के रहे हमार मेहरारू सही बा के बिगाड़ दे तो बिगड़ जाए। ए भैया, जा, अब जाए भगाए दिए बस। आपन मेहरारू खुद तू संभाल ले, हाँ। और नाही तो तनी तोरही न, तनी तोरही, तोराए की। मैं मारे, अरे मारे। साथ साथ तू पिटाबा, ई जान ल, चैलेंज हमार बा, हम जात हई। दिमाग खराब किया हमार। मेहरारू नाते सब हमके धमकियावत बा। एकर इतना चाल हो, एकरे समझ में आवे के चाहे ना कि आदमियों हमार इतना सुन लेत हमरे पीछे। योग सुने के चाहे, जा भगवान।